लेकिन बहने, अगर माई एक सिलेंडर और भरे बिना दे होती ना, हमार त चड्डियो बिकाई जाती। सही कहा था मामा। गैस इतनी महंग होइ गया, का बताई? कहो, गैस के बुक करा भैया। गैसिया भाई बुक ना होती है। काहे का यार? सरकार के लिए गैस खतम होइ गया है। तो कैसे मिले हमका गैसिया? देखा त रात भर रोटी ना खाए के मिली बा। या देखा। हाँ यार, ये तो कहत है ना बुकिंग है। अगर ब्लैक में अगर मिल जाए ठीक है, कोनो बात ना, फिर चूल्हे बने रोटी वोटी। चला ठीक है, फिर ले चला भरवावा। चला। ले, का साइकिल चलेबे, पकड़बे? हम पकड़ा थे, चलावा। इसे बस खा भरे के बाटे, बस और कुछ ना। पकड़े रहे कायदे। हाँ, पकड़े। ना तो भाई मिलबो ना करे, लेट हो जाएगा। जान ले भैया, बड़ी मुसीबत से एक सिलेंडर मिला बाटे। हाँ भैया, बहुत मुसीबत से मिली है, चला मिल तो गया है। अब एकरे बाद मिले के चांस ना बा। यार मामा। हाँ। नानी भेजत नहीं गैस भरा, पता ना भरी जाए कि नहीं। चला देखा। चला वहीं चल के बुको करे होई ना। हाँ, चला। ले तू पकड़ा, हम चलावत हई। चला। ए मामा, वो ओन्ने भरा के लावत हन, चल ओन्ने से पूछा जाए। चल। ओ भैया, सिलेंडरो मिल गया का? मिल ना बाबा जी, घंटा का बाटे। हे, यहाँ तक गैसिया भरी बाटे, बड़ी मुसीबत से लइके आवत है। गैस मिलत उलत ना है, चाहे राजा हो, चाहे महाराजा हो। चला ठीक है भैया, हमहू सब जाती के जान, हमहू सब का मिलिन जाए, आधिन मिल जाए तो बहुत है। जात तो हा बचवा गैस भरावे, लेकिन एक बात ध्यान दे, गैस भराव तोरे औकात से बाहर है, काहे कि गैस बहुत महंगी हो चुकी बाटे, गैस के मिलत ना है बा। अरे चला, हमरे औकात से बाहर है, अगर हम गैस ना भरा के लाए ना तो हमारा नाम बदल दे, ठीक है? चल मामा। चल भाई। जा सारो। यार बहने, आपन नाम ना बदनाम होए, तुम्हारा हमारी इज्जतिये लूट लेता तू तो। मामा क्यों कहे हमका औकात से बाहर ही है, तो उस चीज अपन सबका बर्दाश्त होए? बात तो सही कहे बहने। हाँ मामा, चला। चला। लेकिन बहने, अगर माई एक सिलेंडर और भरे बिना दे होती ना, हमारा चड्डियो बिकाई जाए। सही कहा था मामा। भगवान किस कसूर की